हमार कसम खाई कहा, ना गुस्साबू? ना गुस्साबे। ना गुस्साबू ना? बिल्कुल नहीं। अच्छा, अच्छा भौजी, तोहार नैहर कौन ओर बा? इधर। इधर बा? भौजी, अपने माई कसम खाई कहा, गुस्साबू ना? ना। ना गुस्साबू ना? अगर देबू तो ना, दोनों जने ले भाई। हाँ भौजी। 30 रुपये के दोनों दे दे, दोनों। दोनों? हाँ, बताया, दिखाया ना, हाथ दिखावा, हम तुरंत तोड़ देई। हाँ। यो ले जा। हाँ, हाँ, वही वाला, हाँ, हाँ, हाँ। ये तोड़ दी? हाँ, हाँ, वो। तू सारे भाई के हमरे तो कहो कि हाँ, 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 तोड़ दे। एहो पड़ोसिन काम चलावा, बानी अकेले तनी हाथ बटावा, चला सट के लहरिया लूटे दा, एहो लूटे दा, अपन ओखरी में धनवा कूटे दा। ए, त छिनियारी क्या बताई, उतना तुलुइया तक चाप कटहरवा कुल फरी रही है, गौना के लौड़ा है सारे, मर ही नहीं आई जात हन, गिरे के बाद ऐसे निपुर जात हन कौनो ना, तो मजा आई जात। अगर ना गिरत हन, अगर कटहरवा तोड़त अगर पकड़ लेत ना, वही पेड़वा पे चढ़ के ढोकरवा चाप देत, वहीं गरथवा पे अटक के मर जाते हैं। ए सारे जियब अपार कर देने, बतावा, इतना बड़ा बड़ा सार काटा है, घेरे लागत है, हमरे न धसिया था। ओ सारे कटहर तोड़ के लेके चला जाइए, ओकरे धसबे न करे। भगवान करे चाप दे कटवा ही ने बिलायतिये, गंड़िये फाट जाई सारे के। बतावा, सारे का इहाँ इतना बड़ा बड़ा कटहर रहा, सरवा 8-8 किलो, 10-10 किलो के, एक कटहर अब की फरा रहा 18 किलो के। बतावा, सारे हमई लागत है, सारे चार पाँच मिलाए रहन तोड़ई। निचोई रहा, सारे काटे होइए, चाप के लगे होइए, ठेलिए पे लाद के लगे होइए। कौनो बात नाई है, जब घरे के मनइन थोड़ा गड़बड़ान है, तब कितना बुढ़ापा होई करब हम। का बाबू, के तू यहाँ बरबराए बरबराए उचुन बुचुन करे यहाँ? का बाबू, तू के बरबराए के उचुन बुचुन के है? आज हम उचुन बुचुन ना करब ना, त खाऊ कटहर, घंटा खाऊ जवन है, बतावा ला सारे के। इतना हम रून्हत है, कहत रहे, "बाबू, तू उचुन बुचुन करते है।" बिहान कटहरवा पाक जाए, तब कहबू जवन है, "बाबू, रज के मुसहरवा सहित देहा हम आई।" तब लील लेबू कप्पा से। घेरवावा पहले, घेरवावा। घेरवाओ ना, जा देखे पहले भाई लीलगा है या खेते में का। लीलगा खेते में आई है, खाई दे, कौनो दिक्कत ना आई है। सारे कहिए 1200 रुपये के बेहन डाए ही, कम से कम 30-40 हजार रुपये कटहर होई। ठीक है? तब चार ठे कटहर ही आए, 30-40 हजार का है, वो पूरा खेत नाश हो जाए, ना आई है। कौनो दिक्कत ना है। अब भाई हम जाए पहले का बिना घेरे जाब ना। खून खौल जात है, आँखी पर खून हमरे खौल जाते, बतावा सारन के। गाँव के लौंडा सारन आई है कटहर तोड़ने, कहा दिन बाबू उचुन बुचुन जिन करा, रच के ओ मुरी से लगावा इधर, ये कटवा पहले बताई। हमरे गड़ जा, हम कांटा उटा ना लगाओ। कांटा ना गड़ी, लगावा आचो मार के। चुकाई जाए का करबई हम? एक्कौ चुकाए, एक्कौ कांटा चुकाई जाए, बताऊ हमरे ना चुकाता है कटवा। बतावा तही कटवा चुकाई जाए बाबू। धियान बड़ी बड़ी बात करत जाबे सब जने, जितना जने यहाँ घरे में मारे है, एकदम जियब अपार कई दिन है। ये तो सारे कजनी कौनी चढ़ात हन, हमें नहीं समझ, हमें लागत है जवन कुल बांधे बुने ही खोल देत हन, तब सारे चढ़ात हन। चढ़त होई हुआं तक के, फिर नीचे हुन तोड़ लेत होई। अरे तो 10 फीट तक हम सारे कहिए कांटा जवन है फैला ही, कहाँ सीढ़ी लगावत होई। एक काम कर दुल्हनी जानते, कटवा हटाए लेत होई, ये थोड़ी है। पहले रुक, आराम से मैं आवत बताई, इधर जाओ रचकता। कांटा थोड़ा ज्यादा है, देख, एका घेर देता ही। हाँ। और घेरे के बाद ना हम जाब बाजारे। हाँ। ठीक है, बाजारे जाब लइ आउब ना। हाँ। वो का कहत हैं, तरवा, झटको वाला, झटको वाला। चाप के हियां से लेके निचवा से लेके 10 फीट तक ऐसे पतरका ता लइ आउब, जौन देखात नहीं, रिलिए के नहीं आ रहा था। अच्छा, जौने केहू तोड़े आवे, हिम झटका चाप दे, मर जाए। हाँ, जौने अटक के मर जाए, अगर न मर रही ने, तो गलती से अगर हम पहुंच गए ना, चापा भी पेड़े में ना, चपक के मर जाई सब। बतावा ला, तुलुई तक कटहर पड़ी रही, बड़ा बड़ा रहा, 18 किलो के कटहर रहा। सोचे रहे वही हम बेचब, बेच के सारे कहीं घर अब की बनवाई ले भाई। मारेन सारे हमार कटहरे चुराई ले गए, ठेलिए पे लाद के ले गए, हमें पता है। अच्छा, ये बतावा, मान ला अपने घर का आवे, केहू चपक के मर जाए तो? अपने घर के आए, लड़किया है, के आए, लड़की सिर्फ हम ही, तू हो बस, और हम के आए? दोनों बार भुला गया है, कटहर तोड़े सब्जी खाए के मन के, पक्का खाए के मन के वो तो। अरे मोरी माई, का बताई, यही खातिर कहित पतोहिया पढ़ लेतई, पढ़ ले, लेकिन अबे तो पढ़त नाहीं है। भले पढ़े नाहीं, लेकिन दिमाग अच्छा बिताओ तो होई नहीं, छुआ चपक के मर जाए, अब तक बा होए। पहले हमार बात सुन, जब एका घेरब हम ही तहीं तो घेरब, हमका तो पता ही रहे, बटन बंद करके जवन आए कटहर तोड़ब, कौन जरूरत है जवन आए चालू करके तोड़े के? बतावा तही, एक काम कर, पहले घेरवाओ एका। हम घेरवाउब ना, हमरे कांटा उटा गड़ जाए, देखा कांटा ना धसे, कांटा ना धसे, बहुत कोमल हाथ ना है। चुमार के पहले घेर, घेर, हम बतावा तही ने। घेरब तो एक शर्त पे। बताओ, बताओ। देखा, तू माने रहा हमका पहले एक दाई, याद बा, भुलाइ गया ना? काउ माने, पहले काउ माने को पहले बताओ। झुमका बनवावे के माने रहा। झुमका? तू कहे रहा झुमका बनवाउबे। रुक जा, रुक जा, रुक जा, पहले याद कराई दे। नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, जुलाई माने रहे, 13 जुलाई के माने रहे। तो एक काम कर, घेरवाई ले, जब अबकी कटहर बेचब ना, हाँ। तो पक्का ही तोका 1 तोला के पायल बनवाउब, पायल बनवाई देब, झुमका ना बनवाई पाउब, काहे से कि अबकी दाईं वैसे लागत है, मैं जान 28-20 हजार के रुपये के कटहर बिचाए, ज्यादा ना फराई ने, तो वही हिसाब से 1 तोला के बनवाई देब, और ओकरे बाद बनियो के सारे जौन है 8000 कर्जा दे के है। तू हरदम ऐसे कहत बाबू, हमरे रिसिन लागत है। अबकी बनवाउब, एक नथुनी बनवाउब और एक पायल बनवाउब, दुई चीज तोका बनवाई देब, हम कहत ही ने। ना बनवाए तो अभी खेत सेवा पानी बंद। सब बंद, खाना वाना हमार बंद कर दू बस। खुश? ठीक बा। घेरवावा पहिले। एका घेर दे जल्दी जल्दी, ओकरे बाद हम चला जाई बाजारे। ना, आराम से, तू तो ए छुआ तऊ जना वही काटिन ले। एक काम कर, घेर हुई तू बताई। हम नीचे से ऐसे मिल जात कौनो रस्सी ने, तो यहीं में ऐसे टांग देत। ये सारवा धसिया आता है तो ता। ए, हमने तोरे धस गए, हमरे हुंदा, हमरे धस गए, हम का करबई? धसे ना, पहिले एक काम कर, हम तोका बतावत ही। नाहीं बाबू, तोरे धस गए, हम देखे हैं। रखाई लेबे कि नाहीं? हाँ, हम ही खाई रखाऊ वैसे। खड़ी होइके? चल ठीक है, खड़ी होइके रखाए। एक काम कर, हम चला जाई बाजारे ना, झटका वाला तरवा लेहे आई। ठीक है, अगर केहू ग्राहक आवे ने, हमरे ना रहे के बाद, यहीं रहे, कहूँ जाए जिन, अगर चली गए, तो ये जान ला, जवन 30-40 कटहर आए, इहो न बचे, न पायल आए पाए और न तोहार नथी आए पाए, ठीक है? यही खातिर कहते हम जाते बाजारे झटका के तार लई आवे, एका घेर देई, और अगर कोई ग्राहक आवे ने, तनी लाली लिपस्टिक काजर जो लगाई के, हेन तेन कई के, थोड़ा दाम बढ़वाई के, बड़का कटहर 400 के नीचे जिन लगाऊ, ठीक है? और जो छोटवार है, इतना बड़ा के, ओका कम से कम 200-250 रुपये में दई दहू, और जो छोटका है, उहो 100 रुपये के नीचे कोनो कटहर जिन दहू, ठीक है? जल्दी आओ हम बाजार, ठीक है? एमू मुजाऊ जी, नाहीं लौडो आजकल सारे साइकिल ले खिचिर खिचिर घूमे। आ मान ले केहू आई जाए तो? के आई जाए? ग्राहक। अरे हम तोका इतना देर समझाए का आऊ? तब फिर लाली लिपस्टिक लिया के जाऊ घरे, कही भैया कटहर के तरे खड़ी खड़ा जिन रहा, कटहर गिर जाए, मूड़ फूट जाए। चला हमरे साथे घरे बैठे, हमरे बाबू आवत ही गएन बाजारे, वो देइहें। ओकरे बाद अंदर जा, लिपस्टिक विपस्टिक बकायदे लगाई के आवा, चुमार पटाई लोन का जेबा झारा आजकल। आजकल लौडक जेबा झार ही दे एकदम। सारन के 1 रुपया ना रहे चौराहा चाय पी भरे के। वही मेर काम करबू तब घर परिवार चलाई लेबू, नाहीं त ना लेंटर लादे 18 साल होइ गया है, भियान चुई लागे त रहबू जौन है छान छाई की। ठीक है? हाँ, ई बात तो सही है। हाँ, हम सही बताऊ कि गलत ना बताई केहू के। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात ठित बड़ा बड़ा है। अभी खेरी पक्का है, बहुत जोर कटहर बिचाए। जितना ग्राहक आई ना, बाबू कहे यहाँ लिपस्टिक उपिस्टिक लगाए के घुमनी के लड़किया पटाए के तब लेबै, कहा तो अरे तब तो बहुत महंगा मिलबै करे। चलत ही अबकी रच्चिन की देर कहे है बाबू हमको बनवाए दिए, लेकिन बाबू तो अपने आपे खुश होई के कहा तहन तोहका दुलहिन नथुनियो खरीद देबे, तोहका पयलवो बनवाए देबे। अरे वाह, वाह बाबू, अरे मोरी माई, यार तोरा खउबे करबे। पहले जाए लिपस्टिक उपिस्टिक लगाई ले, फिर ओकरे बाद देखा, वहीं जमाई के बैठी रहा। जियो राजा। एक काम करी, रच्चिन के बचे है, बाबू कहे रहन पहले रूढ़ लिहू तब जाऊ। सही बात, पहले रूढ़ ले तब जाई, लिपस्टिक उपिस्टिक लगाई, नाही पता चला हम चली गए लिपस्टिक लगावे और हियाँ आवे, दुई कटहर तोड़ के लेके चला जाई ही केहू, का करबे? अरे माई रे, चोकाई जात बई त। बाबूजी। हाँ, अरे मोरी माई रे, लागत है ग्राहक आइ गए, बाबू कह रहे लिपस्टिक लगाई लूँ, तब भाव ताव बने, लेकिन अबे हम कुछ करबे नहीं भे। हाँ भैया, चला घर कुछ काम है, हम कर ले, तब ओकर बाद आवत ही ना, बाबू हर के रहन कहाँ कटहर के तरे जिन खड़ी होत जाऊ। ठीक भौजी, हाँ, ठीक, आवा, ठीक, आवा। ठीक। आवा हुन रहू, आवा। गजब के कमर कमानी बा। 16 के चढ़ल जवानी बा। भौजी। ए हो मोरे देवर, सब खतरा के निशानी बा। चला बैठत जा, हम आवत ही। अच्छा भौजी, आवा, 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 जल्दी आऊ, हाँ? ए बे, भौजी, पटा दिया। लाइन देते हैं, लाइन देते हैं, लाइन देते हैं। लेकिन एक बात बा, हमारे कटहर खरीदे, लेकिन आप कटहर लेके मन नाई क्या आता है? कमरिया नंबर 1 बाटे बे, जिया लचकता। यही रहो। तू ही खतरा था भौजी, घर महीने एक बार चला जाइए। बक सारे महू जाबे। नहीं, मोर भैया देखा छोट है ना। ना, छोट नहीं, हम चलबे। नहीं, एक बार देख, देख तुरंत ये देख के। नहीं, हम जाबे राजू। पागल है यह यार। जा। हम जा, देख सेट कर लिए, तोहरे कटहर के पैसा हम दे, तोहरे कटहर के पैसा। नाही, तोहरे कटहर के पैसा हम दे, हम जाबे। यार, बात ना समझा, रुक जा। यार, तू नहीं समझता भैया, यार, हम चलबे यार। देख ले यार, ये तू यार काम यार, तू गड़बड़ा मत देता समझता यार। यार, समझ दुई जने जाबा ना तोहार काम बने, ना हमार काम बने, ही भी तो सोचता ही हम चला जाए, हमार काम बन जाता ही। सही? हम नाही, हम चलबे। जाए दे यार। यार, हमका जाए दे यार। बे। अच्छा, अच्छा, जा, जा, जा। जात ही ने? जाए, हम जाबे। हाँ, पहले हम जाए, ओकरे बाद तू जा ना। ठीक है, जा। हाँ। का बा भैया? ओ भौजी, बोलावा ही आवत रहे तोका हम। काहे बिना? उहे देर होत रहा ढेर ना। अच्छा, अब बतावा। का बताई भौजी? काहे लेवासा रहे बाबू है। का हो? अच्छा, ई बतावा, देबू कि नहीं? का लेबा? ए, गुस्सा जा तू। गुस्सा जा तू, पहले बतावा, देबू कि नहीं? हैं? का लेबा, पहले बताओ कि नहीं? अरे मोरी माई रे। भौजी, सही से बतावा, ना गुस्साबू ने? बिल्कुल नहीं। हमार कसम खाई, कहा ना गुस्साबू? ना गुस्सा ना गुस्साबू ने? बिल्कुल नहीं। अच्छा भौजी, तोहार नैहर कौन ओर बा? इधर। इधर बा? भौजी, अपने माई कसम खाई, का गुस्साबू ने? ना। ना गुस्साबू ने? अगर देबू त ना, दुनो जने लेबै। हाँ भौजी। अच्छा, हाँ। कई कई लेबा? एक हम लेबै, एक खे लेही। जौन दू ठे बा ना, दुनो ले लेबै। एक खे लेही, एक हम लेबै। पैसे दे दे भाई, पैसे। दू ठे? का बा दू ठे? देबू कि ना, पहले का बतावा। जौन वही लटका बा। दू ठे, दू ठे, दू ठे। आ, दे, पैसा ले लो भाई। दू ठे नहीं, बहुत है। पैसा ले लो भौजी ने। ठीक है। हाँ? देबू? जीवरी भाई हो। हे निरहू। हाँ? हमरे घर से फोन आवत है यार। हेलो? हाँ माई? हाँ? आज न बने? अब ठीक, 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 चल, ठीक बा, ठीक बा। हे निरहू। हाँ? अर्जेंट हम जाते घरे यार। तू आपन लेके आ जा ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हे भौजी, वो तो चला गया ना, अच्छा, हमका देबू? तो लेबा? हाँ। चला। अगर दे देबू ना, अगर सही सही दे देबू, तो ओनहु वहीं तो बिहान लेही। अच्छा? हाँ। कै ठे लेबा? दुई ठो ले लेब अगर सही देबू। ठीक बा। सही सही? चली तब? चला। लेकिन भाव ध्यान दे रहा, जौन बड़का वाला है, अरे, अरे, जवन कहबू तवन देबै। चला, चला, खड़ी ले ने। चला भौजी, हूँ लेते हैं ना। ठीक है। आवा, आवा, हूँ लेबै, आवा। आवा भौजी, बैठे, फिर लेत है। अब तो खटिया लेके आइन बाटी, अब लेब आराम से। कौन वाला लेबा, बतावा? ओ गोरौधा लेवाइए, गोरौधा। बाटे गोरौधा? हाँ, गोरौधा हुआ है और थोड़ा पकहू पकहू हुआ है, कच्चा हुआ है, छोट बड़ा जैसे लेक होई। कच्चवा ज्यादा टाइट हो ना? हाँ। ओ गोरौधवा? गोरौधवा हल्का हल्का ऐसे। हल्का हल्का हो ना? समझत है। उहे गोरौधवा लेवाइए रहे है। अच्छा। अच्छा, ओ भौजी कहत है? देखा, बाबू कहे रहेन है, जौन इतना बड़ा है, उ 500 के रहे, और जौन इतना बड़ा है, उ 350 के रहे, और जौन सबसे छोटका है ही, उ 100 के ऊपर रहे, और ओसे जौन रच के बड़ा है, उ ओसे आगे, जौन ओसे रच के बड़ा, उ ओसे आगे, जौन सबसे छोट रहे, उ सबसे 100 के नीचे ना आवे कब। भाई, छोटका लेवासा रहे। कितने का छोटका? छोटका कहा तो है 100 के ऊपर। अरे, 100 के ऊपर है। दो ठो चाहत रहा, दोनों ले देबू? हाँ, 240 रुपये दे दे। 240 इतना छोट का छोट मिले। 500 दे दे, बस खाली दुनहु दे दू बस। हाँ? अच्छा, ठीक है। देबू? ऊपरा का लखत हो? अरे, तोहार जौन कहे है, उहे हेरत ही। ओ गोरौधा कहत रहे ना, गोरौधवा जौन बड़ा बड़ा है उ। अच्छा। हाँ, मिले? हाँ, काहे ना मिले? अरे मोरी माई हो, का बताई ये बा? सही से भौजी देबू? अरे राजू, का हम झूठ बोलत है? हमरे बाबू कहे रहन, कहन जे आए दे देहू। नाही। चाहे जवन वाला। मोरी माई हो। अच्छा, रोज अउबे, रोज देबू? अरे राजू, जब तक है तब तक देबै। अरे मोरी माई हो, तब तब रोज आवे पड़े, ओकर बाद ना बतउबे। उ जवन आ रही है ना, ओका नहीं काट दू। ओहू के मन कहत होए खाए के तो? खाए के मन ना करत है, ओइसे नहीं आ रही है, बस खाली मैं साथे, उ बहुत हरामी है, ओका जिन देवा करा। हम ना तोका पैसे खूब ढेर के देबै, बस खाली उहे जौन गोरौधवा है, उहे गोरौधवा दे दू बस। जरूरी है उहे? उहे जरूरी है गोरौधवा ही। अच्छा। गोरौधवा त नंबर एक लागत है यार राजा। का बात है? ए, दुल्हनिया। हाँ बाबू। उ तरवा लाई आई दे, झटका वाला। अच्छा, ठीक है। मतलब रसोई में रखे ही, ओका जाए के अबहीं संझा की ओका घेरब। उ भैया का चाही? गोरौधा चाहत रहा। गोरौधा? हाँ। गोरौधा यार, कवन वाला होए, कुछ समझ में हे, उ बड़के या ई जौन छोट छोट होत है। छोट छोट तो बा, दू ठो बावे, छोट छोट, दू ठो बा। हाँ, वो बा। भौजी कहत रहन बाड़े तो दुइ ठी गरौधवा उ है। ना यार, असल में दिक्कत का है ने? ये समझत हैं, समझत हैं जौन लेके हम। समझत ही, समझत ही यार, हम सब समझत ही। मेन यार, हम थोड़ा मन हमार ना हिचकिचात है। केथा के? मन हमार ये ना हिचकिचात है, हमरे पास दुई ठे है सरवा। भौजी कहिन देबा, ई खातिर खटियो उठ के लइके आई है। रुक जा, हम यार अब्बे दे आए तो खटिए पे काउ लेबा, खटिए पे लइ जात कटहर उठा है। कटहरवा इनका काका बतावा। रुका यार, तोड़ दे, 1 मिनट और रुक जा भाई, 1 मिनट रुक जा बेटा। खटिए पे लइ जात है ना कटहर। लाई दे, रुक जाए, तोड़ देते ही। गोरौधा लेबे तो का पता, फेंक देते ही तू, हाय, हाय, जिन करा, हे, हे, तो का टेंशन जिन ले। दादा का? तब हम जाते ही फिर कागज ला दे। नाही, ही रहा कहाँ? खड़ा हुआ यार, पहले बताओ तो खड़ा हो ब्या। हाँ, ये ठाइए, पकड़ रख ता। कौन ठाई? अच्छा, कौन वाला लेबे, पहले ही दे देखा। वाह, वो दोनों लेब। हाय, दोनों ना? वाह, वो दोनों। ए, भौजी बताओ कौन लेबे? जौन तोका चाही तो बतावा। बताओ कब तो? ये यार कटहर, ए यार, एक काम करता यार। हाँ? 3-4 दिन बाद लग जाता, ठीक रहता यार। उहे गोरौधो चाहत रहा है। असल में यार, वो बहुत छोटा है यार भाई। ए भौजी, देखाओ कहाँ बाटे? ए बाबू जाने, ये चढ़ाए ना, हम उतना देखे ना, हमका उहे पता रहा, दो कहिन चार बा गोरौधा, तब हम कहे। देखा बेटा, वो कटहर जौन बा हमार ना, हाँ। थोड़ा बतिये टाइप में है, अगर ओकर लेबा ना, अबे कौनो मजा ना पउबो ओमे। हम तो कहत ही, हे देखत है, या बा, या। या। बड़का बिया पड़ी जो ज्यादा। पागल है का? तोका पक्का कटहर चाहिए ने? हाँ, पक्का चाहिए, लेकिन इतना बड़ा बड़ा चाहिए। ए यार, इतना बड़ा का करबा यार, कटहर हम कहत ही, अकेले या का करे? हाँ, तबे तो। एक काम कर बेटवा, हाँ? ओका यार जवन है, ओकर लेबा का करीब जाए, छोटवा रहा, गुरौदा, गुरौदा थोड़ा महंगा, थोड़ा पैसा ला जा। चले, चले। 30 रुपये लेबे कटहरे के। ए भौजी कहें 200 रुपये में दे दिए बा, ई खातिर खटिया लग जाए। हमके चलती ओलरा आराम से भौजी देही तोड़ तोड़। ए, नहीं बेटवा, चला, चला, भौजी छोड़ा, वो गलती से बोल दे, लड़किया है। 30 रुपये के दुनू दे दे, दुनू। दुनू? हाँ, बताया, दिखाया ना, हाँ, दिखावा, हम तुरंत तोड़ देई। हाँ। यो ले हाँ, हाँ, वही वाला, हाँ, हाँ, हाँ। ये तोड़ दी? हाँ, हाँ, वो। तू सारे नहीं कि हमरे तोड़ के, हाँ, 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 तोड़ दे। सारे नहीं, तोर नियत खराब है। एक काम कर, तो पहले पैसा दिखाओ, पैसा पहले दिखाओ तई, पैसा निकाल। फोन पे मारब। फोन, यहाँ फोन, फोन पे, फोन पे, जरा फोन पे मारी है। एक काम कर, हाँ? आप भाग हियाँ से सारे, भाग, भाग जा सारे नहीं के, कटहर ले जा ये ससुर।